चोरी छुपे रस्तम निकली ही दादा, ई भतार काटी। अतना दगनहवा छल कपटी ही दादा, कि कोई हमरे खेतवा में आवे ना अमरुतवा तूरे दादा। हम नाय जानत रहन दगनहवा असी, बाप रे। अरे एक ठो दुई ठो अमरुतवा दई दिए तो दगनहवा का चला जात, का घट जात। ए भगवान, यही मेर दगनहवा निकली। हम नाई जानत रहन दादा, दगनहवा यही मेर के छुपे रस्तम निकली। अरे भगवान, दगनहवा तो काटे मंतर नाई है, बहुत मीठ मीठ बोलत ही आई के हियाँ तो। अब अतना काटे मंतर एकरे नाई है दगनहवा के कि हमरे खेतवा में अमरूद लाग है, अतना नाई बताइस हमसे। अतना लालच लागत है अमरुतवा देखे के हमके कि मना कहते जाई तूर ली, नूनवा मिर्चवा लगाई के खाई अमरुतवा। बहुत तेज चटकवार चटकवार नून मिर्चा से लगाई के खाई अमरुतवा। अतना दगनहवा हरामी ही कि हम का कही। अब चाहे कहे चाहे ना कहे, हम देख लिहन, अब जाई थे तूरे। अब नून मिर्चा पीसब, अमरूद तो काटब, काट के लगाई के चिम्मच से खाइब अमरूद। तब देखो दगनहवा का कहत ही। देखत हो भैया लोगे, अतना अमरूद पाकल पाकल लागल बा, लेकिन दगनहवा बतावत नाई बा हमका कि अमरूद हमरे खेतवा में लागल बा। अरे उ जाने से कि तूर ले जइहें हमरे खेतवा में से अमरूद, यही मारे बतावत नाई हमके अमरूदवा कि लागल बा हमरे खेतवा में अमरूद। हमें तो देखे अमरूदवा अतना लालच लागत बा कि का बताई भैया लोगे। लेकिन का करी, अब दगनहवा नाई बताइस तो का करी। लेकिन हम तूरब अमरूदवा, जरूर तूरब, चाहे दुइये चार ठो तूरब, लेकिन तूरब हम अमरूद। तूर के तब लई जाब घरे, चाहे दगनहवा जवन कहे, चाहे जवन करे। अब तो खाई के तब्बे छोड़ब भैया अमरूदवा हम। खाई लेब तब हमरे जीव में शांति होई, ई जान देव। देखत हो भैया बाबू लोग, आजकल हम कतना दुबराए गए हैं भैया। अरे हमरे झिनकू बप्पा नाई कहत ला कुछ लई चली खाए पिए वाला चीज, कौनो चीज फल फूल लई चली, लेकिन नाई लावत है झिनकू के पापा, का करी हम? ले होते तो खातन तो हमहू तनी मोटाई जातन। आजकल कतना दुबराइल बाटी हम। सुना तो भैया, का करी, ई नाई कहत है कुछ अमृतवे ले चली, चाहे फरे फुलवा ले चली, खाई ले तनिक सा, लेकिन नाई लेके आवत है। हम का करी, हम का पाई तौन खाई ली मोटाई जाई, बताओ भैया। झिनकू के पापा बहुत वैसन मनई है, बहुत खराब मनई है झिनकू के पापा, कुछ नाई लाई के देत है हमें कि खाई ले तनिक सा मोटाई जाए। कहा तो ननकी ना आए, ना तो तूर लेत अमृतवा सब हमके। अरे तूर के चली जात, हम जानी ना पौतन कि अमरूद था इनके खिया। का करी हम, कहाँ चली जाई अब हम? अरे जाए ननकी भाड़ मइहाँ, अब हम अमृतवा लाई के खाई ले, तब बताई हम। जिज्जी, ओ मोटका जिज्जी, का करत हियो? कहाँ हियो? अरे निकलो तनी बहरवा, देखो के आवा है। जिज्जी, ये भतार काटी के उमर बड़ा तेज है, जैसे नाम लेव तैसे टपक परत ही, जैसे नमवा लेव तैसे आई जाती। ई कहिया ने कहाँ रहत ही भतार काटी कि आई पहुँच जाती, फट से टपक परत ही। का करी हम यह के अब? अब कहतो नाई बनत है कि जाओ, अब कुछ कहत नाई बनत, हम का करी यह का अब? अब ई आवत ही तैसे हमार जियरा धुकुर धुकुर होए लागत है, और जब चली जाती तब जियरा में शांति आवत है। के जाने कहाँ से टपक परत ही, आके पुट्टी से टपक परत ही। एकरे घरे रहै मन नाई लागत है, के गोड़ हाथ घरे रुकत नाई है। सबके घरे दिया बाती दे पहुँच जाती, सबके घरे पट्टे से पहुँच गई आई के। जिज्जी, तुम अमृता चरावे आई रहा, हमहू आए रहन। अब चलो चराई लो, भागो जल्दी से, ना तो अब्बे आई गई है, तहाँ कहिहैं कि हमरे अमृतवा से चरावे आई ही। अब्बे देख लिहैं अमृतवा तो बड़ी कारण करी, बड़ी कारण करी। इज्जतिया तो कुल लई ली, जितना खाब नहीं उतना इज्जतिया पानी में हो जाई दादा। चलो भागो जिज्जी लेके अमृतवा, चलो तूरो, बड़ा पाकल पाकल अमरूद लागल बा कि देखे मुँह में पानी आवत है जिज्जी। हाँ जी ललकी, चलो अमृतवा जल्दी जल्दी तूर लेवा जा, पाकल पाकल लाग है। अब्बे जहाँ दगनहवा आई तहाँ हल्ला मचाई दुनिया भर के। चलो तूर के भागो जल्दी से, अब्बे दगनहवा आई तब हुआई सबका। अब्बे एक से एक बात सुनाई दगनहवा की, का कही जिज्जी। जल्दी जल्दी तूर लियो, चलो चार पाँच ठो अमरूद तुहू तूर लियो, चार पाँच ठो हमहू तूर लियो, चली जल्दी से ना भाग जावा जाए। अब्बे दगनहवा आवत होई जिज्जी, चलो जल्दी तूर लियो। अरे जिज्जी, इतना पाकल पाकल अमरूद लागे, इतना खाए के मन लागे जिज्जी। अब एके चलो अचार उचार बनाए खाओ, चाहे कचालू बनाए खाओ, चाहे नून मिर्चा से खाओ। चलो लेके भागा जाओ, खावा जाए, हमरे खेत है, इतने लौटे नहीं है कुछ, का करी। चलो अमरूद लेके जावा जाए, चलो खावा जाए बैठ के आराम से, ओके स्वाद लेवा जाए। अब दगनहवा आई तो आवा करी। चलो जिज्जी, चलो जल्दी से तूर लेवा जाए, और चलो जल्दी चलो हियाँ से ना भागा जाए। अब्बे दगनहवा आई तो हमें सबका नोच चोच के रख दी। दगनहवा तनको बताइस नाई कि अमरूद लागे, देख मारा। का करी जीजी, हमरे के कुछ होते नहीं, हम अमरुदो ही खाई ली चली। का करी, चलो जल्दी जल्दी तूर लेवा जाए पाकल पाकल अमरूद, चलो जीजी भाग चला जाए। अउते होई दगनहवा, दगनहवा अउते होई, उ देखे चली आई कि के आवा हमरे खेतवा में, के ना आवा। चलो जीजी तूरो भागो जल्दी से यहाँ। दादा रे दादा, कितना बड़ा बड़ा अमरूद है, आधा आधा किलो के। तूर लिहन अमरुदवा, भागे तैयारी कर लो ननका, चलो अब भाग लो, अउते होई दगनहवा, भागो। चलो ननका, चलो जल्दी चलो, उठो उठो, उतरो, चलो चलो, पेड़ा पे से उतरो ननका, उतरो जल्दी, उतरो उतरो उतरो, आवत होई अबे दगनहवा, अउते होई, उतर जाओ जल्दी से। हाय रे दादा, तू दोनों जनी आई अमरूद चुरावे? अब्बे मम्मी के हम बताए दी थे, देखो, कह देब अमरूदवा आई रहा दोनों जनी तूरे। अब्बे देखो, अपने मम्मी से हम बताए दी थे। हाय रे दादा, अब्बे देखो का करत ही मम्मी हमार, तो हमार अमरूदवा कुल तूर ले जाती हो। हाय रे दादा, ई दहिजरक पूत कहाँ रहा आई गवा? फाट पर आए बिचौन दादा, हम्मे सबका देख लीस। अब्बे तो जाई दगनहवा से 1 से 72 लगाई कि मम्मी कुल अमरुदवा तूर ले गई हमार, तूर ले गई दोनों जनी। अब्बे देखो, अब्बे का करत ही दगनहवा, देखो अब्बे, भागो जीजी, भागो। ए जीजी, चलो भाग चला जाए, अब्बे दगनहवा अउते होई, चलो। अब ज्यादा लालच ना करो, चलो भागो। गवा हो, बताई दी उनके लड़को। अब चलो भाग चलो, ज्यादा लालच बेकार होत है, बेचार मनई सुनिए तो का कहिहैं। चलो जीजी, चलो। के हुए रे, के बैठा मेरे मुँह पेड़वा लगा, के घुसा है? कौन हुए रे, कौन हुए मेरे पेड़वा लगा बैठा है? हैं? के हुए? यहाँ आओ, यहाँ। देखी के हुए? हमरे मुँह तो लगा बैठी ही। तूरे हमार अमरुदवा, तूर तो ना ली अमरुदवा? हैं? तोहरे भतार काटिन हो दोनों जनी। हमें पता चल गया तोहरे दोनों जनी हो। जानियो? आई हुई अमरूद तूरे, लाज शरम ना है तू का? अरे मांग लेती हमसे एक दुइ ठो, दे देते अमरूद तू का। आई गई तूरे, लाज शरम तो है ये नहीं है। अच्छा चलो निकलो, चलो, चलो, यार आओ। मंगतन तो दे देती भतार काटी हमें अमरूदवा। एको जना बताइस कि हमरे के अमरूद लागे हमरे खेतवा में? हैं? बोल, भतार काटी बोल। हमें देतीस? तो बड़ी छुपी रास्ता निकलिस। एको दिन बताए कि हमरे खेतवा अमरूद लागे है? हमें ना उतन तो पता ना चलत कि यहाँ अमरूद लागे है। आयन तो देख लियन, तो तूर लियन दुइ चार ठो। तो का होई गवा? आपस में सबे तूर लेत है। चोरी ऊपर से सीना चोरी करत मोटकी। चोरउतो ही ऊपर से लड़तो ही। ई देखो उल्टा चोर कोतवाल का पकड़े। चोरइबो की ना ऊपर से ना कहती कि हमें अमरूद देती हो। बड़ी आई ही। चलिए यहाँ से चुपचाप से। अब तूरी तो तूरी आयो ना मेरे खेत में तूरा अमरूद। जाओ। अब की आए तो तार मुँह फेंक देब नोच नाच के, जानियो। कह देवा करो अपने खिया कि अमरूद अमरूद ले आवे खाए कत्ती। कोई खेत में ना दौड़ा करो अमरूद तूरे। अब ना खाए मन लगे तो कीन के खाए ना मंगाई लियो। खरीद नहीं पावत हो कि ला लेके खाई ली, खर्चा ना हो बस। नोट गड्डिया गड्डिया रखो और खाओ ना, ओकर रखे रहो। कह जाने कब तुका काम दे। सबके खेत में अमरूद चुरावे चल देती। लगाए हैं इतना मेहनत से हम खाए कत्ती, इनका चुरावे कत्ती। बड़ी आई चुरावे वाली बनी। अब चली जा चुप, कहियो आए ना मुँह में ना जावे भतार काटी, का कह लेबे हम चुरइबे। हम तोहरे खेतवा में के अमरूद खाबे, काहे खरीद के खाई, नहीं खाब। लागे तो खाबे ही खाबे। चुराई चाहे जौन तू करो, चाहे जहाँ कहो, चाहे पुलिस से करो, चाहे थाना करो, चाहे जौन करो, हमसे ना मतलब, हम तो ही अमरूद खाबे। हमें देखे लालिच लाग गवा, ताजा ताजा अमरूद, काहे ना खाई?